तो भैया, आज सुबेरे सुबेरे फिर आइ बाटी ग्राउंड में, थोड़ा से काम रहन। देखा, थोड़ा सा का जान ला, मेन काम इहे रहन कि पिच बनावे वाला। अब पिच बनावे वाले के मतलब इहे है कि ग्राउंडवा नंबर 1 के बने के चाही। आज कोहिरा बहुत तेज पड़ा बा, देखात ना है ना, देखा मंदिर ना देखात बा ग्राउंडे से। अगर अइसन कोहिरा पड़े तो खिलाड़ी देखावे नहीं करिहैं, गेंदिया उंदिया बगलिया के निकल जाए, खाड़ी के बीचे में के निकल जाए। पानी वही मंदिर पर से आवत बा, समरसेबुल लाग बा। हमें सबके लगे लिंकिये भेज दे यार, जैसे हम सब देखे के पाई जाई ना रही, मैं जाना हम सब मिलेन तो सपोर्ट करा तुरंत है वहीं से। ना गुरुजी, लाइक कमेंट करा तुरंत है वहीं से। और जहाँ जहाँ छक्का जाए उहे उहे हमका देखाया, बाकी बस एक एक रन, दो दो रन ना देखाया ज्यादा करके। घुमाया हुआ चल लगे वहाँ जात बा। तो पानी मार देहे यहाँ, पानी मारे के बाद पाइप देखाया बा। अब सुखाए के बाद थोड़ा एमा ला यहाँ भट्ठवा पर से उ जौन मटिया करवइ जात है, एकदम लेवलर कइ जात है, तो हम धरे ही ओकर लाया घरे। तो अन्नपूर्णा नगर के भैया ग्राउंड बन गया बाटे का, आप सब जनते यहाँ, और पिच बहुत जल्दी बन गए, पानी उनी तो दे दिन गया बाटे। तो अन्नपूर्णा नगर के कुछ लड़कियाँ हैं जौन मैच वैच खेलत हिन, खेले चाहत हिन, आप सबका मिलवावत है, हमरे हियाँ कैप्टनसी के करे अन्नपूर्णा नगर में जौन लड़के खेली हैं। हाँ भैया, हम ही करेंगे और हमारे गांव के जो बच्चे हैं, वो भी रहेंगे टीम में, लेकिन जो हम कहेंगे वही उनको करना पड़ेगा। अगर हम छक्का कहेंगे, छक्का मारेंगे, अगर चौका कहेंगे, चौका मारेंगे, अगर विकेट कहेंगे, विकेट मारेंगे, और अगर नहीं करेंगे तो उनको हम बैठा देंगे। और ये अन्नपूर्णा नगर मुसरम तो कौनो खिलाड़ी नहीं ना, तो अपने सबके ई मिलाए के दुइ ग्राम सभा उघरपुर और ये अन्नपूर्णा नगर रंडौली। जी। तो हियाँ मिलाई के सब जने पाँचे छह जने तो होत हा, तो कैसे खेलउबे मैचवा? बाहर के व्यक्तियों के ऊपर कम विश्वास होता है और अपने गांव के ऊपर ज़्यादा विश्वास होता है, इसीलिए अपने ही गांव को खिलाने की कोशिश करें और खिलाड़ियों को। हाँ, जैसे भैया देखा, अन्नपूर्णा नगर कैप्टन नहीं है, ये सही कहत है, इनके कहे के मतलब ये बा कि अपने ग्राम सभा के अगर लड़कन के ना खेलउब्या तो कहाँ सीखिहैं, कहाँ टूर्नामेंट खेलिहैं, कैसे जनिहैं? जी। और हमेशा चौबीसों घंटा अपने साथी बस खेले वाला, और बाहरे लइया उनका खेलउबे नहीं करा। उनका डर भी खत्म होगा, जो छोटे बच्चे भी रहेंगे उनको भी खिलाएंगे तो उनका डर भी खत्म होगा, तो आगे चल के बहुत अच्छा करेंगे, वो खेल का भावनाएं भी बढ़ाएंगे। तो भैया देख ला, अन्नपूर्णा नगर के कैप्टन रहिन, आपन ये भाव व्यक्त किहे यहाँ कि जे भी टीम में हियाँ एंट्री करावत जाए, कोशिश करत जाए कि 11-11 खिलाड़ी अपने गांव से लइके आवा, लड़किया बच्चा रिर्री भुर्री सब लइके आवा, ताकि उन्हीं खेले, उन्हीं सीखें, उन्हीं आगे जाए। चार जने के बहरे लउब्या तो जौन अपने हियाँ के लड़किया रही उनका तोहका बैठावे के पड़े, तो ग्राम सभा कौन मजा? जी। ना? बहुत अच्छी बात आप कहे देवा। तो ठीक है भैया, और अन्नपूर्णा नगर कैप्टन नहीं है, अब एंट्री इनके होइ गए बाटे। अब ये टीम बटोरे शुरू करे यहाँ, टीम में हमहू वही लाइव चला के छोड़ देब, आओ यहीं खेलब हमहू। अच्छा, जेका यकीन न हो कि अन्नपूर्णा नगर के ग्राउंड नंबर 1 के बना बारी बगल, तो आए के एकदम मोटरसाइकिल चेक कर लेना। चेक कर लीजिए, हाँ जी। बिल्कुल। तो भैया 12-1 बजत अहा, और लगभग लगभग धूप थोड़ा बहुत निकला बाटे, आप सब देखिन सकत हा। तो ग्राउंडे पर जौन पानी मारा ग रहन है, ई हल्का हल्का सुखाई गया बा। चलत है एका देखा, रिंग देखत हा, ई भट्ठा वाला जौन बताए रहे। अब चलत है यही से एका प्लेन करब पिच। आओ देखा ई कैसे करब। अब आज जौन काम होए, काम होए, ओकरी बाद रेडी है, फाइनल है पिच। ऐसे आधे ग्राउंड तक लगभग लगभग एका करे के बा ना। पाया काल के पाया देखा था। आदमी ओवर टाइम जो है, तुरंत पाया, पाया आई गया। चला, संडे की पार्टी रही। हम सब वीडियो डाले ही। पिच भैया आज फाइनल होइ गया बा लगभग लगभग। अब कुछ ना करे के बा, सिर्फ बहारे के बा, बहार देता हूँ, ओके आए। तो भैया पिच लगभग लगभग तैयार होइ गई बाटे। 11 तारीख का उद्घाटन मैच है, तो आप सब आवत जाया। बिल्कुल आएंगे। पहचानत है कि नहीं भाई? क्रिकेट के दुनिया में सब नाम रखे वाला खिलाड़ी रहेन, हमरे सब बहुत साथे मैच खेले ही, लेकिन अब समय आटे। समय। समय अब हमरे सब दर्शक बन गई, कार्यकर्ता बन गई। अब छोट मोट जौन लड़कियां हवे निकरत हैं, अब उनके ज्यादा हम सब सपोर्ट करी। कहो सुमित भाई? बिल्कुल एकदम सही बात भाई। बाकी चस्का लाग रहा था, अपन खेल लीन जा शौक के मारा। कबो। तो चला 11 तारीख के मिली था आप सबका। 11 तारीख का।